बनवा के लाए हैं इतना ए, सुन बुड्ढे, हम बोल दी ना, हमारे लिए गैस पे चूल्हा खाना नहीं बनाना आता, खाओ जाए भाड़ में जाओ। अरे भैया, ये जमाना आ गया है, ये हमका हड़कियावत है। बताओ, का रे, देखत हया तोर मेहरारू हमका कैसे हड़कियावत है? का रे? हाँ दादा। हम आइए तोका देखात नहीं ना? देखात रहे, हम देखात रहे दादा। तू नहीं, हम नहीं देखात रहे तो नहीं देखात नहीं तो खाई क्या का? हाँ, इतना घाम भा है, ना गाड़ी ना साइकिल लइ आ नहीं पाया तू हमका लिया आवे। ये दोपहरिया मार डाला, ये बैठ के शीशा देखत नहीं है। दादा, गड़िया तेलवा चुक गा, साइकिल पंचर होइ गया। हाँ, उसे करम हुआ है, सब चुकिन जाए तू, तोहार जो चाल रहे ना, सब बिगड़ जाए। नाई बिके तो खाना मंगावा दे, तई खाना ले आवा, दादा आया है तो। घाम में मार डाले। दादा खातिर खाना ले आवा तो। मारे एकदम हमार हालत खराब कर देन दोपहरिया में। लावा जल्दी, दादा आया, खानवा ले आवा दादा का। खराब हो गया दोपहरिया में 2 बजे क्या है, तुम चिल्लाते रहते हो, काम नहीं करते, दिमाग खराब कर देते हो। अरे हम कहा थे दादा खाना ले आवा, नहीं मार के भगा दिया हम लोग को ऊपर। चिल्लाते रहते हो तुम। दादा खाना ले आवा। हाँ, ला रही हूँ खाना। हाँ ठीक है, जल्दी ले आवा खाना। ए भगवान, ई तो हमका राही न दे, घरे में कैसे मेहरारू लाए लीन हम। मतलब ये खाना खवा खवा के ही गर्मी में मार दो। पानी के पूछे पहले, बस खाना ही लावा, खाने। दोपहरिया में ही खाना खिया खिया मार लिया दोनों परानी, चफैल हो जाए तो ओकर चफैले रहा दोनों जने। दादा, वही नलका हाथों गोड़ों धो लेना मोना। पानी नहीं ला सकता तू, जाता ही हम नलको पे। जा, धो ले हाथों गोड़ों नलको। कराती नहीं के मारा का हमका। ए भगवान। दिया कर दे यार, हालत खराब कर दे यार एकदम। हमका पानी नहीं दे पावत आए, जैसे बियाह के लिए हैरान कर दे आए। बतावा, इनका समझ में नहीं आवत आए। नलका पे जा। अरे दादा, दादा। तू हमका मार ले वहाँ ही करा भाई, तो गिर जाए भाई, गोड़ हाथ टूटी जात हमार। तू बड़ी फिसल गए। चलावा नलका। अच्छा, धोवा। चलावा जल्दी। धोवा। नाती नहीं के तू कहाँ से पैदा हो गया कुल्हरी? कुल्हरी नहीं दादा। चल, चल जल्दी, खाना ला। हाँ, बैठ जा, चलो। दाढ़ी नहीं बनवा देता सही से। दाढ़ी बनाई है, काटे तो वहाँ पर रहूनी रहूनी। काटत रहे, तब तो आया है। ये बैठा। यहीं पे? हाँ, बैठा यहीं पर। ठीक है। बैठा, जाती खनोला आई पर। अरे राम रे, कहाँ बैठावत है रे? अरे यार, दादा, तू कहाँ से लिया करा होत है? बैठावत है इधर। बिना बैठा यार। बिना यार। अरे राम। हमारे तो मारे आया। मारा तू हमका तो से कहा, हमारा एक भैंस बड़ी दिन के वहीं सूझ जा रहा करना। दरिया में कूदे। बैठावत आ, हियाँ गिरावत आ, हुआँ बतावत आ। चलो, खन ले, बड़ी लगा, खनवा लावा, खनवा आवत आ, खड़ा। जा चप्पल हो मुँह लगाई हमार। लावा। हमेशा बमकत रही है, हमेशा बमकत रही है। लावा जल्दी खनवा दादा का, इनका झोल देखा था, इनका हाल ये है। तू ही निहाल करत आ हमार। हाँ। दोपहरिया में उतनी दूर से आया, ना साइकिल लाया, ना गाड़ी लाया, लेके आया। अब आवत आवत 2 बजत है, देखा था कितना दोपहरिया है घाम। तू बताए होता तो आई तो कल ये आवे खातिर। हमका का पता, सपने देखत रहेगा। तोका नहीं समझ में आवत है कि दादा आवत होइहैं। मंगाओ खाना जल्दी, भूख लाग गया है। हाँ, लेके आवत या गोरे तो वही। हाँ, जल्दी मंगाओ। लाओ जल्दी खनवा दादा का। तू बात कर देते, तू दिमाग खराब कर देते। लो, ठूस लो। अरे, कहा कि यार, लो, ठूस लो करे, कहीं तरह बोलत है छछूनर। आय? अरे दादा, छछूनर दादा, पतोहिया है सर। पतोहिया यार, ससुर, टेढ़ हो जाएगा भाई। कहा कि यार, लो, ठूस लो, यही तरह बोले, सहूर है। अरे, ये रोटिया, हाँ? ये तो रोटी हमसे फूटे, हाँ? तो जैसा सौरो है, वैसा तो बनाई है ना? ये हमसे फूटे हमारे दतवा से। मीज के खा लेता दादा, तू का आदमी का बतावा था? बताओ। इतनी निक मेहरारू का छछूंदर बतावत है, खा नहीं पावत है, मिली खा ली, मान ले ससुर, तू खाएगा। हमसे ना पूछे कि तो जा लेके आवा, आरी ब्लेड से का काट के हम खाई। आरी ब्लेड है, फरुआ लेके आओ भाई, तो काट के। इतनी निक रोटी बनी है, आरी ब्लेड ले आ इनका। ले, ले जा, तू खा, हमरे बस का नहीं, नहीं। इतनी निक रोटी बनी है, मार डाए, गोदा देखा था, चूतर पिराए लाग मार। इतनी निक के बने हइये, तो ओकर निके लागे। ई नहीं जानता है, दादा फूटे कि नहीं, दाल भात नहीं ना। हमसे कहा कहता, पतोहिया कहता नहीं अपने का, तू तो लिया आया है। वो तो छछूंदर ही हइये है। अरे यार, तू तो लिया आया है ना। लियावा के गाड़ी से? तू तो कराया। तू तो कहाँ पसंद दिया है करबट? पसंद दिया है, तुमको पसंद दिया, तो रोटियां थोड़ी ना, रोटियां तोका नहीं पसंद दिया, पसंद दिया, तो खाए नहीं थे, नीक लगा था। तो ले हुरा लइ जा तू, हैं? ससुर, लइ जा हुरा है भाई, कुबरी कुबरी मारा बात। तू ही तो लिया यार, कहा ये पतोहिया तो आज ठीक, ये एक ले जा चला, एक बियाह कराया, हमका अपनी मर्जी से ना की, समझे? परेशान के मार देता हमका खामखा। तू तो कहा कि हमको पसंद दिया है। हाँ। सुन बुड्ढे, अगर तुझे खाना खाना है तो खा ले। मेरे सिस्टर को अगर बोला ना, इधर ही उठा के पटकूंगा तेरे को। मारू ससुर। बाहर को उल्टा बाहर हो गया। बोले ना, खाना नहीं दूंगी। या तू भूखा मर जाएगा। हमारे लिए बोल दिया ना, हमारे लिए सिलेंडर ला दो। अरे, ये तो मेहररुआ हमका बोलत है, तो ऐसा का तू खा, हो मुलाकात आज तुम्हारे। का दिया? सिलेंडर मांग दिया। अरे, ये कट लावा, एक साथे की नमूना लेके आया। वो आए कि हमका गदर गदर कहिए गवा। रबड़, मार, मार, पकड़, मार, मार, तो भैया दे। कि रोटी बनवाए क्या ससुरी हमसे पूछे ना, जो रोटी बनवाए के लाया, एकदम जर गया है। अब भाई देखा, आ लिए ना, तो बहुत यार, लाई भी है, का हो गया, कैसे खावे करी। ससुर गाढ़ हा बिराला। इतनी करे रिया है। जा, भगा घरे से। हम ना भगाओ, जा भगावा। अबे मेरा बोले जी बताई देते। का हुआ खाया? ऐसी नहीं खाया? भैया, तूने का पेला ससुर हम जाते हैं। ये बनवा के लाए हैं, इतना करे। सुन बुड्ढे, हाँ, बोल दी ना हमारे लिए गैस में चूल्हा खाना नहीं बनाना आता हूँ। खाओ जाए भाड़ में जाओ। ये भैया, ये जमाना आ गया है, ये हमका हड़की आवत है। बताओ, अरे, देखा क्या तो मेहरारू हमका कैसे हड़की आवत है? दादा ससुर का तोड़ दे तो हड्डी को। जा, काय कर लैया खा, जा केला रखा। जाता ही अब खेते। ससुर के नाती नहीं के खाना ले आया, हमारे गोड़ हाथ करवाए दी जाए, खाना बने के लाया है। रोटी आरी ब्लेड से कटवावे के पड़े ओका। ये जमाना आ गया भगवान, बियाह कइ दे के देलक तो ऐसे बिहारी धोए उठे।